दे दे, पैरामीशियम दे दी का इनका। दे दे, दे दे डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, पैरामीशियम ना भाई। हाँ। कैल्शियम का बोला थी। हाँ यार, वह मतलब सही। हमका आराम होता है यार। हाँ, भाई, ले। कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। अरे का बात है, मरीज वरीज नहीं आवत है यार, मार। अइहैं, अइहैं डॉक्टर साहब, बैठा रहा, अइहैं। अरे सवेरे से यहाँ है, लगभग 11 बज गए। हाँ, अब अइहैं ना। अरे एको बोहनी नहीं भई यार। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, आवत हैं, भला दूरी का सुधर। अगर ऐसी में हो यार, तो कैसे जो ना यार, एक जगह मुँह देखाई ले जाए के हमका जाना था। अच्छा। हाँ यार, तोका का दे, हम का बचाऊ? हाँ डॉक्टर साहब। चला देखत रहा यार, एक आध घंटा और नहीं बन बुन के चले हो यार। ठीक है। हाँ। कौनो बात नहीं ना। लागत आई गए। आई गए, आई गए। हाँ? हाँ, हाँ। बैठा भैया, बैठा, बैठा। डॉक्टर साहब, आराम नहीं होता है। आराम नहीं होता है? रिपोर्टियो लाए। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, रख जा। का होता है भैया? अरे, पूरा शरीरिया पिरात यहाँ है और पेटवो पिरात है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो जौन दवाइया देहे रहे तोका हम, कैसे खात रहा? अब खाए का, पानी कहे रहा गरमाए लेहा। हाँ, हाँ, हाँ। ओमा ठंडा पानी मिलाए लेहा और। हाँ, हाँ, कहे रहे मान ला तो सही है। हाँ, एक गोली में एक गिलास पानी बताए रहा, पी लेवा करे। अच्छा, लेकिन कैसे दवाइया खाया, सुबह शाम खाया कि नहीं? हाँ, 10 बजे खात रहे, फिर रतिया में 10 बजे खा लेत रहे, एक खुराक बचा लेत रहे रोज। अच्छा, तब यार, चला, कौनो बात नहीं ना, फिर तोका हम दूसरा दवाई दे, रिपोर्ट ये आ रही है ना, जो लिखे रहे वो दवाई। और रिपोर्ट ये नहीं कहा? भाई साहब, ये तो हमका देबे भाई नहीं, हम लेके चलावत ही। अच्छा, अच्छा, चला ठीक है, खैर कौनो बात नहीं ना। हमें तो यार भैया रोग तो तोहार बहुत तेज बा भाई, जानता है? तेज है? हाँ, मतलब यार, हमें कहल, मतलब कि हमें कुछ तोहे टीबी है? नहीं दादा, टीबी नहीं ना, एलसीडी है हमके। अरे भैया, हमारे का मतलब रिपोर्टिया में जो ना है रिपोर्टिया हम लिखे, एक रिपोर्ट के खिलाया, तो हम बताई टीबी है। टीबिया हमरे नहीं रहे, बताओ तो हमरे एलसीडी है। एक तो हम करे हुए दुकान पर करा के ले आए ना। अरे यार भैया, मजाक छोड़ा यार, तुम बतावत यही जो ना है। अरे डॉक्टर, मजाक का बाटे डॉक्टर? बीमारिया जो है टीबी है। हमरे बीमार नहीं टीबी पे, हमारे एलसीडी नहीं किया है। नहीं ना। पाउडर। हाँ। अरे यार, कहाँ से आ गए सवेरे से, बोहनी टाइम है यार। हाँ डॉक्टर साहब, सही कहा। अरे मतलब यार, जौन रिपोर्टिया जौन यहाँ आई, हाँ। रिपोर्टिया, हाँ। जौन लिखे रहे तोका, हाँ। वो रिपोर्टिया मतलब टीबी है। हाँ, बड़ी बड़ी लगाए रहन। अरे यार, कंपाउंडर पगलान। हाँ, डॉक्टर साहब, पगलवाए गई है, पक्का। जहाँ का बनवाए है, हुआँ रही हमरे घर पहले रही टीबी, मतलब एलसीडी नहीं बाटे, अब पर्दा बाग लगवावे का है। अरे यार, कंपाउंडर। हाँ, डॉक्टर साहब। तो यार, सवेरे सवेरे आइए, मूड खराब कर दिए। हाँ, डॉक्टर साहब। जानता? हाँ। इनका राह दे, बतौबे न करब। हाँ, बतावा जी, इनका उसे दवाई वाई दे दे। दवाई दे, हम तो समझ के दे दिए थे। हाँ। ना? हाँ। हाँ। आओ भैया, ते पीछे घूम जा, ते ये खसक ले। अरे भैया, स्टूलो ही नहीं रहा जा, ऐसे घूम जाता नीचे। आवा। कहीं रहा जी? हाँ, ऐसे बैठ जा ऐसे। हाँ, ऐसे बैठ जा। खोखा तो एक दो। सांस ले तो। अरे यार, तोका सांस ले खातिर गुर्रा जी, सांस ले। का भा डॉक्टर साहब? कान पाउडर? हाँ डॉक्टर साहब। हमका तो यार अलवा लगा इनके पेटवा में जैसे गदेला रोवत है यार। हाँ डॉक्टर साहब। हाँ? का बा डॉक्टर? नहीं, कुछ नहीं भैया, तनी के हम समझ कम पाए, हमसे पेटवा में लागत है लड़किया उड़किया है का, हम समझ नहीं पाए तनी के। जा, वो ललकई वाली, ललकई पत्ता के उठाए लावा तो। ठीक है डॉक्टर हाँ, जा, साहब। जल्दी लेके आवा। हाँ। अब तू भैया टेंशन नहीं ले। ए, हमरे घरे कब ग रहे नहीं? हमरे घरे में पहले रही टीबी। ए, हमरे घरे ग रही जरूर। चला पता करत। या डॉक्टर साहब। हाँ, ठीक है भैया, ये दवाई ले ले, एक रात की सोई जाए तो खा ले, हाँ, एक गोली। ठीक है। और सवेरे जागे पहले एक गोली खा ले। ठीक है। ठीक है ना? दोपहरे नहीं खा गया भैया, हाँ? जौन कि इतनी बड़ी वाली बोतल ये है, ये डाला गोडाउन में रखा है, ले आओ जल्दी से, ले आओ जल्दी से। हाँ, हाँ। आओ यार। हाँ, हाँ, लाओ भैया, लाओ, जल्दी लाओ। ला डॉक्टर साहब। हाँ भैया, ला, 2.75 ढक्कन पी जाए बस। पौना ढक्कन मतलब 2.75 ढक्कन पिया एका, ठीक है? अब एकदम देखा, टीबी तोहार जितनी है सब फूट फाट गई। अरे मतलब कि आराम हो गया। अच्छा करा साहब। हाँ, हाँ। जैसे ये दवाइया बताया, दुई दवाई। हाँ, हाँ। सुबेरे उठे के पहले खा ले, संझा के सोए पहले खा ले भाई। नहीं, सो जाए तो खाया भैया। सो जाए तो खा ले। हाँ। तो मान ला यही दवाइया हम आधी आधी खावा करी। हाँ, हाँ। हमार बची तो। अरे यार भैया, वो नहीं, ये गोली का पूरा खाए के है ना ये। डॉक्टर साहब, दवाइया महंगी है ना, कितनी का है दवाइया, पैसे लागे हमारे। ये यार, ज्यादा रुपया नहीं यार, ज्यादा 55 ही रुपया तो है ये, तनी पाँच गोली। तो डॉक्टर साहब, फोड़ डावा का तो दू दाई हो जावा करी। अरे यार, हम डॉक्टर नहीं, तू है डॉक्टर यार। सवेरे सवेरे यार दिमाग खराब करत है। ठीक। अरे एका जो ना भैया, नहा धो के दोपहर दोपहर खाए के है। ले रिपोर्ट ले। जा, लावा जो ना है, एक है, ज्यादा नहीं भैया, ज्यादा पैसा जिन दे, 150 रुपया दे दे बस। डॉक्टर साहब, लिख ले, हम देबै। दे देबे? हाँ। अबे तो यार, तोहार पीछे बहुत बाकी है भैया यार। अब डॉक्टर साहब, देखा था, बीमार हो गया, कहाँ जी? वो यार, बोहनी वोहनी करा देते कुछ यार। डॉक्टर साहब, ले रहे हैं, हुई समोसा खाए ले। अरे यार, लगा समय से बोहनी अब हम कह रहे हैं, दवाई क्या आते ही भाई, कुछ खाए रहबे तो नीक लागी, नहीं तो दवाई। या अच्छा, कौनो बात नहीं, लेकिन दे दे, हाँ। हाँ, दे दे, हाँ। डॉक्टर। याद रखे रहे। जब कमावे तो दे दे। हाँ, जा। 150 रुपया। जा। जा। जा भैया। जा भैया। जानता कंपाउंडर? हाँ, डॉक्टर साहब। कौनो बात नहीं है, फिर से आवे दे, अब ऐसे बैठा जाए आराम से। 150 रुपये जुगाड़ भई गया। हाँ, डॉक्टर। ना? हाँ, चलो। हाँ, चला। और यार, आई ये कौनो बात डॉक्टर साहब, जय राम। आइए डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। जो पुड़िया कह रहे हो, कल ले आए हैं? हाँ, ले आया, दिखावा। लावा, लावा, लावा। बहुत बढ़िया है। एमे पान लपेटत रहा का भैया, तो एकदम मोड़ मार के धइले ऐसे, ऐसे। लागत तो ऐसे नहीं यार डॉक्टर साहब। हाथ बार डॉक्टर साहब हमका। अरे घबरा जिन भाई, आओ इनके पहले सुइया दे दी का? हाँ, दे दे, दे दे। हाँ? हाँ, दे दे, मिल जाएगा। रुक जाए, रिपोर्ट के पहले पढ़ ली तो हाँ, यार, हाँ, नहीं दे मैं। हाँ, हाँ। डॉक्टर साहब, जड़ात हा। काहे डेरात हा? डॉक्टर साहब लाए ना, काहे डेरात हा? अरे जड़ात बा हमका। ये तू कहाँ डेरात है? जोर या। अरे, का बा डॉक्टर साहब? हाँ। अरे यार, एकरे बहुत गंभीर बीमारी है, जानता? का? हैं? का? तोका का, तू मरीज है का, तोका का कर बताओ? डॉक्टर साहब, हथवा गोड़वा पिराता है। पिराता है? हाँ। दे जाके, हाँ डॉक्टर साहब। भाई के भैया, ऐसे पीछे घूम जाए, एक इंजेक्शन दे दे भाई, तो हाथ गायब हो जाए। अरे हाँ, डॉक्टर साहब, इंजेक्शन लगाओगे का? हाँ। अरे डॉक्टर साहब। हाँ, हाँ, नेउरा राव जी। नेउरा रे, हाँ। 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 अरे, पकड़, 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 सर ये घुमाओ, बस, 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 हो गया, हो गया, हो गया। पकड़, पिरा, पिरा, पिरा। अरे, हिलावा जी ना। अरे, पिरा ना, डॉक्टर साहब। हो ही गया डॉक्टर। बस, मत ही मान ले, बस ऐसे। हाँ, डॉक्टर। मान ले। अरे, मान रहा हूँ। मान ले, बस। अबे, तनी बचाई, दूसरे कहीं यूज कर लेना। हाँ, डॉक्टर साहब। अरे, तू यार। नहीं, नहीं। डॉक्टर साहब, सुई लगावत है, का करत है, ई तू इतना पीरा था। अरे, तो आज बीमारियों वैसन बात है। हाँ। अब तई आगे घूमा। और तई टेबलो लेके अगवा हुआ है भैया। नहीं, और आगे आओ। अब आगे लगाओ क्या? अरे, आगे अलवा लगाओ यार, चेक करा। पिरात है इतना जोर। सामानवा चेक करा बस। हाँ। बस। सामानवा चेक कर गया। हाँ। जड़ात है। अरे भाई, सही हो गया। हाँ। गोड़ो पिरात है डॉक्टर साहब। तो का कहीं बैठ के मिली हम? कहा के इंजेक्शन दे, सही हो गया, रुक जा, हाँ? तो सांस ले भैया तो। अरे यार भैया, वो बैठा रहा, सांस ले, वो राजी। इतना जो सुई लगाए है, पिरा दिया है। अरे तो भैया, वो ना जोन बीमारी है, तूने का कर दिया यार? तो साहब तो कहीं छोड़ के कहीं पिराला। अरे टेंशन मत ले, सांस ले तो। अरे आराम से ले यार तू। भाई पीछे घूम भैया तू। तनी कैसे पीछे घूम जा मजे से। अरे सही सही मरी। पिरात है हियाँ। भाई खोखा भैया तो। अरे खोखे जाते यार भैया, कीड़े नहीं हड़ाओ तो बीमारी नहीं बोल यार। खोखा तो वहीं पिरात है। चला खोखा दे मजे से। हाँ, हाँ। कहाँ पागल घंटी छोड़ा रहा था। का भा डॉक्टर साहब? सीधा हो गया भैया। हाँ। तो बीमारियां बता दी। हाँ। का भैया, कैसे तू ऐंठा मर रहा था, उस कैसे लगा? आता है डॉक्टर साहब, तू अरे, तो कहा सीधा हो जा। अरे, सीधा हमारे मुँह ना करा यार। अच्छा, इस तरह। हाँ, इस तरह। वाह, बैठा रहा। बीमारी बताई राजी। हाँ, बताओ डॉक्टर साहब, पिराता है। भैया, कोई शुगर यहाँ है? कहाँ शुगर दिया है? हम पंडित आदमी यही, पिराता है। अरे, शुगर यार, शुगर। शुगर कहाँ दिया है डॉक्टर साहब? उल्टा सीधा बात कर, दवाई करावे, पिराता है, शुगर, शुगर कहाँ है? अरे यार भैया, शुगर बीमारिया है। और तू पंडित आदमी, पंडित आदमी कहाँ शुगर दिया है यार? हाँ। शुगर दिया है। शुगर दिया है डॉक्टर साहब। अरे डॉक्टर, पिराता है, कौनो दे हमका। हाँ, रुक जा, रुक जा। आराम से। तोरे शुगर है और घबरा जिन। हम शुगर है जी, है डॉक्टर साहब। अरे यार, जी आवे नहीं, तोरे पेटवा में भरी है। शुगरिया। लाओ देखी। अरे यार, शुगर बीमारी है, मतलब, जौन हमारी पुटिया में आया है ना, ओका बतावत है। अरे डॉक्टर, हम कहे पेट चीरा हमार। अरे चुप रहता है यार, मतलब रिपोर्टिया में शुगर है, शुगर बीमारी। शुगर बीमारी हो। हाँ। अच्छा। ये डॉक्टर, डॉक्टर, दवाई हाँ, डॉक्टर साहब। कहे वो चला जाओ गोडाउन में, पूरी करिया करिया के दुई पत्ता है, दुई पत्ता उठा लो करिया। डॉक्टर साहब, पहुड़ा। अरे तो जाता है, पहुड़ा देता है। यहाँ तोरे बड़े सोफा सेट बिछाइए। हाँ, तो हम करवाई जल्दी, हम नहीं हाँ, बस ऊपर है। ते पकड़े रहा यार, ऊपर। पकड़े तो नहीं डॉक्टर साहब। अरे ज्यादा बोले, मुंह ना धर के दबा गया भाई। जा डॉक्टर अरे, मर जाए। हाँ। हाँ। हाँ, दो गोली इकट्ठे खवाए डॉक्टर साहब। हाँ, ठीक है। दो गोली और इकट्ठा है। एक आई सिसिया किया जो इतनी बड़ी नाम की है, लाल वाली है। हाँ, हाँ, डॉक्टर साहब। हाँ, वो लेता हुआ। कहाँ से बौलंडी धरे आ, जल्दी बोलावा, ले आवे। हाँ। शांति बैठा, शांति बैठा। दो गोली खाई इकट्ठा है मसे। अरे तू रहा जा यार, अबे रुका रहा तू। हाँ, ये तो मांगत है यार। हाँ, हाँ, हाँ। क्या कहता है, पेन पे भी आराम होता जाता है। हो जाए। अरे टेंशन ये दवाई दे भाई, चंगा हो जावे एकदम। तो का कपड़ा उतार नंगे भेजबा का हमका? अरे मतलब यार, चंगा का मतलब तू नहीं जानते? नहीं। अरे मतलब आराम हो जावे एकदम, आराम अपने। अच्छा, तो तय पे आराम होता है। अब गोड़ के की ज्यादा मतलब ऐसे। गोड़ का क्या भाई? अरे मतलब कि अपने गोड़े से ज्यादा है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। आराम होता है डॉक्टर साहब, बताई थे हमका। हाँ, बैठा, आराम से बैठा। पूरा, पूरा बंद हो बंद होता ना? हाँ। टेंशन नहीं ले। दवाइयाँ खा के चंगा हो जाए ना। एकदम, एकदम हाँ। भाई। ठीक है। हाँ, है ना? डॉक्टर को जाना था कुछ। हाँ, और कुछ जाना था। डॉक्टर साहब, तीन दवाई जिन रहा। इतना देर बैठा हुआ, हमका पढ़ाई जा सोचे समझे थे ना दवाइयाँ। हम तीन दवाई खाए पे एकदम, अरे हट गया आवाज जी। अरे नहीं, डॉक्टर साहब, उल्टी नहीं मारी दवाई हम। उल्टी नहीं तो सीधी कर दिया भाई। हाँ, तो तीन दवाई जिन ले, रहा। तीन में तो का 1 किलो जलेबी लिख दी। मीठ मीठ दे जा। हाँ, अबे शुगर या यहाँ जो ना घोड़ो जिया ले बैठे। ये दे, पैरामीशियम दे दी का इनका। दे, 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 डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, पैरामीशियम ना आई। हाँ। कैल्शियम का बोला थी। हाँ यार, वह मतलब कहीं हमका आराम होता है यार। हाँ, बैठ ले। हाँ। हाँ, जल्दी आराम हो डॉक्टर, ले, हमका। ले जा। सब लग जाई। रुक जा डॉक्टर साहब, पैसवा सब जोड़ ले। अरे पैसवा जोड़ ले यार। हमारे पास तो नहीं दे डॉक्टर साहब। अरे ले आना यार, तो बच्चो यार। हाँ। ले। अब हमका आराम हो जाए ना? एकदम, फिर एकदम। दोबारा ना पड़े। अरे अब शुगर यहाँ तोरे अब हो गया यार, जान कहा कुछ हम हो सकता है, तू सब लोग तो कैसे हमारी कमाई हो यार। हाँ, कमाई करता है तू। अब यार, तोरे सब भरोसे तो हम खोल के बैठा है, ये सकल। यार, दवाई लेबे, उठा चल। हाँ, पैसा लाओ भैया, 550। हाँ? 550 रुपया है। डॉक्टर साहब, पैसवा हो नहीं ले। पैसवा ले होगा ना तू? अरे, आज घर चले, हमका लागत है, पान पाउडर? हाँ, डॉक्टर साहब। 150 वो। हाँ। और 550 ही। हाँ। कितना होई जो? हाँ, 550 ही, 150। हाँ। 700 होई जा। 700? हाँ। कौनो बात नहीं, 500 हमारे, 700, 200 तू। डॉक्टर साहब, ठीक है। पैसवा तो भुलाइए डॉक्टर साहब, घर जेबा में धरे लागत, तबियत खराब है, गई हो, रास्ता। अरे यार, ऐसे जिन करा, तो हाथ अबे 2 महीना के उधार बाकी यार, वो दाई ले जाए, चला गया भाई, आगे वही मुँह देखावे तू आए यहाँ। हाँ, डॉक्टर साहब। हाँ, डॉक्टर साहब, अब आपकी पूरा सब दे दे, तो डॉक्टर साहब। का दे दे भाई यार, एक दिन यार, नौ बोहनी टाइम में अच्छे हाँ, हाँ। यार। 1 रुपये तो का बोहनी करवा हाँ, दे, बोहनी करावा, 1 रुपये। अगर पारी होए तो। हाँ, 1 रुपया लाओ, बोहनी करावा। डॉक्टर साहब, हाँ, हाँ। 2 रुपया है, रुपया तू ले ले, 1 रुपया हमें ले ले, आ जा। अरे यार, 2 रुपया देगा, हम दो जने आगे ना हो, बोहनी हो के ना यार। डॉक्टर साहब, जाते रास्ता में दवाई पी, पी दे, कुछ खाए के तू दवाई। अरे यार, दो जने, 1 रुपया अठन्नी तो होत नहीं यार। ले, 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 तू ले, ले, तू ले, जा। बोहनी कर। चला। जा, दे, दे, लेकिन हाँ, डॉक्टर साहब। 550 रुपया बिहान लाके दे दे, हाँ। ठीक है, पहुँचा दे। हाँ, पहुँचा दे। आराम हो जाए हमका तब। हाँ, जा तू। ठीक है। चला। जा। चला, डॉक्टर साहब, मिली है। 1 रुपया तोहरो को नहीं, 1 रुपया हमारा, ना? हाँ। रख ले। तो कितना टाइम हो गया यार? अरे यार, हमारा खाए समय हो गया है, और हम जाते खाना खाए। हाँ, डॉक्टर। इनको सामान देखे, हाँ? हाँ। हाँ, यही खाना खाए यही। और जौन है तो ओकरे बाद आई, अब देखे रे मरीज जौन उनका बैठाए रहे। हाँ, ठीक है? आराम से जा डॉक्टर साहब। हाँ भैया, टेंशन जिन ला, हम आवत है जल्दी से। हाँ। मरीज आवत, उनका बैठाए रहे एकदम। हाँ, जा। ठीक है। आज बोहनी भय है भाई, कस के कौनो बात नहीं है। आज डॉक्टरवा ढेर है, आज बोहनी भय है ना, अब डॉक्टरवा गवा, हाँ, अब हम बनब डॉक्टर।